कितनी अच्छी चाय बनी। ये ब्रेड तो बहुत ज्यादा अच्छा लगा, जीरो से ज्यादा अच्छा लगा, 200 से ज्यादा अच्छा लगा। अरे सुनत हो जी, आज फिर से गैस खतम होइ गए है, कैसे चूल्हा जली? का बताई, महंगाई इतनी होइ गई है कि सब कमाई खतम होइ जात है। आज बाजार जाए के देखब, मिली त मिली, लेते सिलेंडर एक ठैया। बहुत महंगा दिया, लावे के मने नहीं करत। का करी हो, फिर लावे तो परबे करी, अब हियाँ भैंस नहीं कि गोबर के कंडे पाथी लाई। हाँ, यह तो मुसीबत है। कहूँ लकड़ी काटे जाता, बने सब मुँह बनाई है, कहीं हियाँ काटे अउती हैं। और का, बनौती तो हइये है मुँह, गुदनावा काती मने मनवा। चल अच्छा, कौनो बात नहीं ना, जत्ती थोड़ी बहुत बची हुए तो हिमा रोटी वोटी सेक दे बिटिया का, जाई पढ़े, वहीं देर होइ जाई नहीं तो। हाँ ठीक है, देखी तो बनाए के, आज तिनकिन रोटी बनी है, ज्यादा गैस तो है नहीं लागत। अम्मा, स्कूल जाए में देर होइ जाती है, रोटी बनी कि नहीं? आइत है बिटिया, बस 2 मिनट। अम्मा, गुड्डी हमार कापी लइ लीसी। नहीं अम्मा, मोहन झूठ बोल रहे हैं, हम तो खाली देखित रहेन। नहीं अम्मा, गुड्डी झूठ बोलती है, हम सही बोलित है। बस करो दीनों जने, रोज रोज के झगड़ा से हमारा दिमाग खराब होइ जात। ये देखो, दीनों जने मुँह बना लिहिनी। काहे कहा करतू है, हमेशा पे लड़किन का डांटा करतू है? बचपन है, पंचन के लड़ाई झगड़ा तो होइबे करी। एक दिन का हो तो नीको लागे, हमेशा साल के 12 मास पट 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 लड़ा करत दीनों, दिमाग नहीं खराब होत का ऐसन? अरे भाग्यवान, थोड़ा गुस्सा का काबू करा कर, तुम्हें लड़िकन तो आही, कहाँ बहा दिया हवाएं। ए बित के बातें करतू है जैसे अनारी लड़िका आही। हम नहीं जानित कुछ, हमका खाना बनाए के है। दीनों जना कान खोल के सुन लियो, थरिया लेके आओ, खाना खा लियो, जाओ स्कूल पढ़े, हियाँ बैठे क नहीं ना। मोहन, तुम्हारे वजह से हम बच्चे का अम्मा डांटी नहीं, नहीं डांटती नहीं रही। तुम्हारी किताब पढ़ के हम तुम्हें इनका दई दीने रहे, तुम्हें मारी अम्मा, दीदी किताब ले ली, कर ली, कर ली, चिल्ला दी तीन दिन में। तो का करे, हमका पता रहे का अम्मा डांट दे, हमेशा रोज तो हम बच्चे लड़े तो कुछ नहीं कहती रही। हाँ, अच्छा बस कर, जाओ जल्दी थरिया ले चले, नहीं तो बहन स्कूल के तैयार हो जाए, बहन अम्मा मरबो करी, हम बच्चे के बड़े तेज से गुस्सा है। चलो ना तो बहन, तो नहीं चल तो है टिकी परी एक ठैया। जरना बालो का समझो ना, चल दिन तो बहन तुमका हम मारे लागब, सही बता रहे हैं, मोहन सुबह से गुस्सा लागी है। फिर शुरू होई गया तुम्हार पंचन की लड़ाई। आई का दैया दीनों जने खाए भरे। अच्छा, अब तो चली हो महारानी के बहन, हमका मार खवाइन के मनी हो। हाँ, चली रहन। पता नहीं काहे लड़कन के, चाहे जितना कहा लड़का लड़ाई ना कर, लड़ाई ना कर, बड़े बड़े होई गए, तब ये नाही, लड़ाई करे बिना खाने नहीं लागत। मगान थरिया लड़ाई करे रहे। हमका का करे, देर हुई तो उनका हुई, हमका थोड़े ना हुई है। अच्छा ठीक है, हम थरिया ले आई जने, हमका बिना थरिया लावे आ थोड़े ना खाना मिली जाइत है। बनाए के रखो, आज फूल गई तो खाने ना दिया है थरिया, हम इनका लावे के परी, इस तरह करत हमेशा। हाँ, हाँ, ले आ जा थरिया, बहुत मन लाग है ना, गुस्सा जित तो का कब तुमका हम खाना नहीं देते का थरिया में के आ जाए? भाग ले जल्दी से, नहीं तो गुस्सा नहीं है बहनों, कुछ ना सुनावे लागे। का जानी हमार लड़का कहाँ रही के ख्याल कूदे में 3 बज गया, अब तक का आए नहीं ना। सुबेरे ज्यादा गुस्सा लागे रहा, हमको सुना दीना रहे, मुँह बनाए हुए आवे, थोड़े इनका मना दे, मनपसंद के खाना बना दे। चाहे जितना हुआ महतारी लड़कन का मारे, फिर बाद में पछताए के पड़ता है। चाहे जितना कहा कि ना पछताए, ना पछताए, मगर पछताए के परत। का करी, गुस्सा लाग जाते, जुजुरवा देते कट्ठे तो मारे के पड़ते है। कहा मारन नहीं ना, हल्ले करन। नहीं और दिन तो डंडा उठी जात रहा, आज इनके बप्पा हो रहे, नहीं तो डंडा उठा ले, चले जाती सीधा भागत स्कूल है। का बच्ची सीता, आज फिर से घर में लड़ाई होत रही का? सुबेरे सुबेरे लड़कन के मार दिहो का? रोवत जात रहे रस्तर भरी। का कही बच्ची, मारन नहीं ना है, खाली हल्ला करन ना है, रोवत गे होइहैं, आवे तो देखिए अब तक का नहीं ना हमार लड़का। नहीं आए का? हमार लड़का तो बड़ी देर हो गई आए, 10-15 मिनट हो गए हुई है, तभी हम तुम्हें कियान कहन देखी जाए काहे मारे रहे लड़कन का। और ये बच्ची कहाँ चले गए? अउते होइहैं बच्ची, रस्ता में होइहैं, कहूँ देर हो गई होइहैं, कबो कबो आज एक्स्ट्रा क्लास पढ़ावे लागत ना, तो इस समय लड़कन का देर हो गई हमका लागत। हाँ सही बतायो, एक्स्ट्रा क्लास हो जात, हमें ध्याने नहीं रहा। चला फिर कौनो चिंता नहीं ना, आवत होइहैं, छुट्टी होई तो 1 घंटा बाद अइबे करिहैं। और बता बच्ची, तुम्हें हियाँ का हाल चाल है, सब ठीक ठाक है? हाँ बच्ची, हमारा ठीक है, हम कहन जाई तुम्हारा हाल चाल ले आई जाए, जियो बत रहा घर पर बैठे बैठे। ठीक है, चलिए बच्ची, हम इंतजार करत रहन कि अबे तक का तुम आई तू नहीं ना हो, आजकल बड़ी व्यस्त रहतू है। हाँ रही तो। अच्छा सब कुछ छोड़े, ये बताओ काहे तुम पंचे लड़कियन का हल्ला करेउ? और यह सुनन रहे कि तुम्हें बड़कउओ से लड़ाई होत रहे तुम्हारे तीनों जने के। बुरा ना माने, हम ऐसे पूछ रहे हैं कि काहे खातिर लड़ाई करते रहे तुम, हम ऐसे पूछ ले, तू हम पूछ लेत है, बुरा तो ना मानियो। जा बच्ची, हमका पराया कह दियो का, हम तुम्हें के पूछ ले, तुम हमें के पूछ ले, तो हम बच्चे एक दूसरे मन के बातें करे थे कि गुस्सैबे का है। आज क्या हो का जौन हमसे पूछतू है? तुम तो हमें पुरानी सहेली आए हो गाँव की सबसे। हाँ बच्ची, तुमहिन गाँव में तो अकेली हो, जौन कि तुम हमारे मन के बात जान लेते हो, हम तुम्हारे मन के बात जान लेते। तो फिर बताओ काहे खातिर लड़ाई करते रहे हो? अरे का बताई बहिनी, यह तो आए घर घर की कहानी। सच कहतू हो, हमारो घर में यह हाल है। कबो लड़के लड़के लड़ा करत, कबो कबो बड़े बड़े लड़ाई करा करत, या तो घर घर की कहानी आए, कबो का होत, कबो का होत, कहूँ से बतावे नहीं जा सकत, इतनी बातें हो जाती हैं। और का? अरे बहु देखो बच्ची, तुम्हारी बिटिया आ गई, देखो तो पीछे। अरे आ गई बिटिया, कहाँ रही हो? अरे मम्मी, सर एक्स्ट्रा क्लास ले लीन रहा, हम रुके रहन तो मोहना को रुके के परी का हमें साथे, तो अबहिन आन हम पंचे। चल अच्छा, कौनो बात नहीं ना, बैठो, हमें पंचे लगे देखो को आवा है। हाँ, पहले देखना है। नमस्ते चाची। नमस्ते बिटिया, वाह का संस्कार है, बढ़िया महतारी सिखाए है कि नमस्ते करब। अउ कहूँ किया जाए तो कोनो नमस्तो नहीं करत बच्ची। बताई चाची, हमें सर ने सिखावत कि घर पर चाहे जो कहो, वैसे नमस्ते जरूर करा करो। बढ़िया तुम्हें मास्टर है, संस्कार दिया थे। एक बात कही अम्मा? अरे कहा ना बिटिया। अम्मा, पढ़ लिख के ना कुछ बड़ा करबे, जैसे कि तुम्हारा हर तकलीफ दूर हो जाई है। जौन परेशानी है, हम भी पैसा देवा करा, तू बच्चे बढ़िया पूरा करा, फिर घर अच्छे से हो जाई, प्लास्टर हो जाई, पूरा फर्श हो जाई अच्छे से, बहुत अच्छा लगेगा अपन घर, जैसे बगल में प्रधान किया के रहे घर। बस बिटिया, यह बात सुन के हमारा थकान दूर हो जाता है। हमारे यह सपना है कि हमारा बिटिया, हमारा बेटवा हमसे बहुत अच्छी जिंदगी जिए। आगे जिंदगी में चल के पैसा कमाए, बहुत कुछ करे, हर अपन सपना पूरा करे। अगर आगे चल के हमार बेटवा अलग न हुई, हमें साथे रही, तो हर दुख तकलीफ दूर हुई जाई। चाहे जइके खिया रहे, अगर घर में सबको साथ है, परिवार साथ दियात है, तो हमेशा बहुत अच्छा हर कुछ हुई जात है भगवान की दुआ से। ये सब तो कहे भैया बहिनी होरी, चाहे जितना कोऊ लड़ाई करे, पर आप सब जने कोऊ साथ न छोड़ो, काहे कि परेशानी में सबके साथ बहुत जरूरी होत है। सबके जीवन में साथ हुए परिवार के कोनो खजाने से कम ना आए। हाँ पापा अम्मा, हम तुमसे वादा करी थे कि हम कबो अलग न होइबे, हमेशा तुम्हारे साथ रहिबे। जैसे तुम पंचे हमारे छोटे से फर्ज निभाए हो, वही तरह हमहू तुम्हारे पंचे का फर्ज निभावे से पीछे न हटबे। वाह बेटवा वाह, तुम तो हमारा पूरा जीवन संवार दे हो, ई तरह करी हो तो। तुम तो हमारा दिल जीत लियो, हमका सिखावे तुमका कोनो जरूरत ना पड़ी आगे। तो दोस्तों, ये है एक छोटी सी घर घर की कहानी। तो दोस्तों, अगर वीडियो पसंद आए हो तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें। फिर मिलेंगे नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, राधे राधे दोस्तों, सीताराम।